का छोटकऊ, का हाल चाल? बढ़िया है काका, अउ ठीक है? हाँ, ई बताओ। हाँ। दारू पिए कौन फायदा है यार? दारू पिए वाला फायदा और दारू बेचे वालन का फायदा। फायदा बताओ यार। दोनों का है। दोनों फायदा बताओ। जे दारू पियत हैं, हाँ, उनके घरे जाओ, देख लियो। हाँ। या ई देखत हो, मड़हा धरा है। हाँ। मड़हा धरा हवे, कौनो मेर बसर करत हैं उनका, लेकिन संझा सुबेरे चाही। दारू। बहुत जने तो उठत है ना, वही दरुइवा के कुल्ला करत हैं, जैसे हम तू मंजन करित है बुरुस से रगड़ के, हाँ। वही दरुइवा के कुल्ला करत हैं, वो एकदम मिट के घर दुआर बेच के काम खतम भा उनके। अच्छा। हाँ, दारू बेचे वाले के फायदा। हाँ। जे टटिया में बेचत रहे, ताले में खोद खोद गाड़े रहत रहे। हाँ, पानी में भरे रहत रहे। पानी में, जलकुंभी के बोरा नीचे। बांध के पनिया में डाल देते के खींच लिए। हाँ, तो उनका जानत हो का फायदा है? हाँ। उनके घरे पहले छपरा रहा। अच्छा। और जब से वह दारू बेचे लागे, हाँ, ना, हाँ। तब से जाओ देखो, लाग है संगमरमर, टाइल, गोड़ पे चलात है। पूरा लेटरिन बाथरूम, पूरा एक से एक गाड़ी, चार चक्का उनके हियाँ खड़ी है। माचो पे चलात। तो दारू पिए वाले, हाँ, मिट गए, दारू बेचे वाले राजा हैं। बनी गए। बनी गए वही। लेकिन जे पियत है उनका नहीं जान पड़ते का। अब बहुत जने जे पियत है वह तब्बे जियत है, वही दरुइवा के बल पे। वही देखत है कि हम मिट गए तब्बो पियत है। हाँ, तो वह पीहैं। मने है ना? वो ना मनी। कोनो दवाई नहीं है। अब वह पीहैं तब जानते को कहें? हाँ। ए, साले, ए? हाँ? फालतू तू पी लिया आज। फालतू बात नहीं है। आज पिए हो तू। काका, अब जब पी ले तो जानते कुछ ज्यादा नशा होए तब कौन मेर कहें? तब कौन मेर? काका, हाँ। आज ज्यादा काका नशा हो गया। अच्छा, पूरी एक्टिंग करे जानत हो तू? पूरा एक्टिंग है हमरे लगे। तू पी।